या ना भगवती माई लइके चली जाए, या ना कहाँ जावा माई पकड़ लिया, दलिद्दरऊ लइके गए रहे हमार दवाई करावे। हम्मा कुछ खवाइन नाहीं, मार डारिन भूखे। हमरे बोली नाहीं निकरत है वैसे। अपना गबर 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 खाए रहे, कहू चाय पकौड़ी, कहू चाय समोसा, कहू मटर समोसा, कहू छोला चावल, कहू कुछु, कहू कुछु। हमार मारे भूखे हम जीव जाए रे दादा। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ई का है, काहे रोती है जिज्जी? का करी बहिनी, हमारे भूख इतना तेज लाग रहा। सबेरवा सबेरवा कहीं चलो दवाई लेके आओ। 12-1 बजे गए दवाई आने, डॉक्टर हो तो पूत नाहीं रहा। ठीक है, चला गए रहा, जानो कहूँ गवाई वहीं घूमे। ओकरे बाद हम आए ना, हमरे इतना भूख लाग रहा है कि का कही। हाय रे हमारी मैया, जाओ जीजी, बड़े जने के काव का है, ना इनके दिमाग भवा है, ना इनके दिमाग होई हमारे जीजी। तो जीजी काव करावे गए, कुछ तबीयत खराब है का? अरे हमार बहिनी, हम का बताई, हम गई रहन अल्ट्रासाउंड करावे, ठीक है, कुछ खाना ना नाहीं खाए रहन, पानी इतना पियाइन, इतना पानी पियाइन कि तोसे का बताई। ओकरे बाद अल्ट्रासाउंड भवा, ओकरे बाद हमें कुछ नाहीं खवाइन है सारा रास्ता। मारे भूख के हमार जीव जात रहा, इतना गुस्सा लागे झिनकू पप्पा के ऊपर कि मने का मारी इनका मुड़वा मेचकुल जाए। आए रास्ता में हमें दवाई खरीद के दिया तो हमार मूड़ पिरात रहा कि लियो दवाई खाई लियो रे मैया। अच्छा नाहीं है जीजी, है। ना, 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 ना जीजी, रोओ ना। होइ सकत है बड़े जने के लगे पैसा ऐसा ना रहा हुआ हमारे जीजी। आ, भतरा काटो नहीं के तू ये काबू। उनके लगे पैसा नाहीं रहा, नहीं, उनका मुँह एक्को घड़ी बंद नहीं रहत रहा। पंचक्की चला करत रहा, उनके लगे पैसा नाहीं रहा, नहीं। वही अंशु दोनों जने मिलके खूब खाइन, खूब खाइन दादा। हम्मे नाहीं कुछ खवाइन। और ओकरे बाद पूछिन नाहीं है हम्मे। अंशु घरे आएन, अंशु कहती, "चलो चाय पी लियो।" ई नाहीं कहती कि बुला के लेके चली पियाई। कहती, "चलो पी लियो, चलो पी लियो।" तो हम कहन, "रह दियो।" आ जीजी, ई अंशु के हूँ जीजी? वही अंशु कार्टून। अरे हो लियो जीजी, अंशु के तो हमहू जानी तो, वो तो कार्टून है ये है। हाँ, इन घरे देखत बाटे, न दाल है, न सब्जी है, कुछ नाहीं है, खाली सुक्का भात धरा है। अब काव खाई, काव ना खाई, भाई मैया। हमारे हिस्सा खाना नाहीं दे पावत रहिन, कुछ नाहीं खाएन बाटे। भौजी पाए लागी। खुश रहो सुक्का भैया। आय, भौजी, का होई गए? ई काहे रोवत? तबीयत पानी तो सब ठीक है ना? भैया, पानी तो ठीक है, बस तबीयत नाहीं ठीक बाटे। का होई गए भौजी? का भय? सुबहिया बनवारी भैया लइके जात रहे तुहे दौरा। बस भैया, खाली लइके जाते रहे, ना हैजा लइके चली जाए, ना भगवती माई एंगा के लइके चली जाए। हम्मे खूब चूतिया बनावत है, खूब चूतिया में भतरा काटी से बतुआत बाटे। ओकरे बाद में यहाँ कहूँ यहाँ होटले, कहूँ वहाँ होटले बैठा रहत है। जाने आज हमार आत्मा बहुत दुखी कई दीन। आय भौजी, ऐसन कौन बात होई गए आज? भैया, बात कुछ ऐसन भवा है ना कि जितना आज हम खाए नाहीं है, उतना ये दबाई, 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 दबाई खाइन बाटे जानियो। हाँ, हाँ, सुखे भैया, एकरे मतलब बड़े जने ही आज धसाए, धसाए खूब खाइन। तकलीफिया ये बात के नाहीं रहा कि ये खाइन है, तकलीफिया ये बात के रहा कि हम खाए के नाहीं रहा, हमरे समनवा खाइन बाटे ये। बहुत अंधेर केहेन बनवारी भैया, बहुत अंधेर केहेन भौजी, ऐसन तो उन्हें नहीं करे के चाही। ननदा मोरा छिनारऊ हाय दैया दैया, ननदी मोरा छिनारऊ हाय दैया दैया। हाय दैया दैया, हाय दैया दैया, ननदा मोरा छिनारऊ हाय दैया दैया। हो लियो, ललका भौजी हियाँ जाते ही रहन, ललको भौजी आवत ही। चलो बढ़िया है, जाते रहन हियाँ पाइप मांगे, धान सींचे के रहा हमें। आय, ई बड़की जीजी का होई गया आज? अरे बड़े जवन जवन बाटे, गए अपना खूब धसाए धसाए खाइन, बड़की जीजी के पूछबे नाहीं किहे। आज जब अल्ट्रासाउंड होई गवाई, तब ओकरे बाद पूछबे नाहीं कि कुछ खाही कहिया। तो वही बड़की जीजी वहाँ गुस्सान है, बड़े जने के ऊपर। कहो जीजी, जाओ हमारे जीजी, तुहका हम काव कही, राम दे तू बउरही बउरहिए रहि जाबो। तुहै नाहीं कहे कहीं बड़े जने से कि हमरे भूख लागा, मई खवाओ, मऊ खवाओ, मऊ खवाओ। हाँ, सही बात है भौजी, तू ही कह दिए के चाही कि हमरे भूख लाग, हम खवाओ कुछ। कहो सुखे भैया, जब सुबहिया से लइके सझवा तक हमरे लगही रहे, देखत रहे डॉक्टर मिनाई के रहा, ठीक है, कि कुछ खायो वायो ना, खाली पानी पियो, खाली पानी पियो। तो जब जंचवा वांचवा होइ गया, तब ना नाई खवावे पियावे के चाही कुछ। हाय रे मोरे मैया, काउ कही दादा। जीजी तोहरे साथे बड़ी न अत्याचारी भवा है हमारे जीजी, बड़ी न अत्याचारी भवा है। कहाँ साँझे से लइके सबेरे तक, सबेरे से लइके साँझे तक चबर चबर मुँह चलई करत रहा दादा। अब हमारे बड़की जीजी एक्कई दिना मुँह मुँह वहाँ सुसुक के खतम होई गई। आ एतना नाई ललका जीजी, जीजी का बोलियो बोलियो तनी सुना करो ध्यान से। ती देखत हो कैसन साई साई बोलत रही, ऐसे ही बोलत रही बड़की जीजी, बोल देत रही हियाँ तो सबना चौराहा सुनाई पड़त रहा। नाही बहिनी, बड़े जने के नाही खवाइन का कही। तो जीजी घर आई तो कुछ खाई पियो कि अभी कुछ नाही खाई पियो? अरे ललका जीजी का कही, वो वाली हाल है कि जब घर से खाए चलो तो बहरहू मिलत है, बहरे खाए रहा तो आज घरहू मिलत है, ठीक है। लेकिन बड़की जीजी के उल्टा होइ गए साथे, आज घरहू से नाही कुछ खाए गई, बहरहू कुछ नाही खाई, और बहरहू कुछ नाही खाई तो घर आई देखी तो खाली दाल और भात और रोटी रहा, सब्जी रहबे नाही करा। बड़की जीजी गुस्साई गई कि राई जब हम खाना नाही खाब। हो चंपा कहत यही चंपा भौजी की का बोलत है, सब्जिया भिंडी बनाए रहन तो बची तुहे खाती बनाए रहन आलू के सब्जी, हो सब खाई लिहिन, जरे पर वनहु नोन रगड़त हैं। अच्छा तो का भई जीजी भिंडिये के सब्जी खाई लिए होतिउ? नहीं ललका, ऐसन कौनो बात ही नहीं रहा। आलू के सब्जी बनाए रही, लेकिन भिंडियो खवाई दी, सबका आलूयो खवाई दी। जब जानत यही कि हम करेला, भिंडी, भाटा, नेनुआ ई कुल नाई खाई तो आई थे, गुइयो नाई खाई थे, तो हम ई कुल ना करती बनाए के आलू के सब्जी बनाई दे चाहिए। हाय रे दादा, जा मोरी मैया, जाओ जीजी, बोलिया नाई निकरती है हमरे जीजी के मारे भूखी करे मोरी मैया। भौजी, ए भौजी, तू चिंता ना करो, हम जाई थे चाट फुलकी कुछ लइके आई थे चहुराए पर से, ठीक है, तू खाओ, भैया भैया जाए भाड़ में। अरे भैया का बताई, एक दुआना फुलकी और एक दुआना चाट से हमार कुछ नहीं हुई जाई। हमें कम से कम पाँच छह प्लेट चाउमीन, चार पाँच प्लेट फ्राइड राइस, और ओकर बाद मंचूरियन दुई प्लेट, तीन प्लेट मोमोज, तीन चार ठो बर्गर, पिज्जा एक ठो, ठीक है, पाँच छह प्लेट फुलकी, मीठी फुलकी अलगे, तीखी फुलकी अलगे, पानी वाली अलगे, ओकरे बाद में ये चाउमीन चाही, ठीक है, पनीर वाली भूजी तली, ओकरे बाद में एक प्लेट चिल्ली पनीर खाई थे। अरे बाप, अरे दादा, अरे भौजी, इतना खरीदे करती ना तो हमें अपन किडनिया, गुर्दा, फेफड़ा कुल बेच दे परी। जा सुखे भैया, तू ना हमरे मौके पे खड़ा हुआ तो तोहरे पर त हमार बहुत अरमान रहा कि चाहे हमारे का साथी हुआ चाहे ना हुआ, लेकिन सुखे हमार देवर ना हमार पूत हुए। ठीक है, हम बहुत महात रहन तुम्हें, बहुत मानी थे सुखे भैया। अब भौजी तो ऐसन बात कही हुई ना कि तो कहो जाई चंपवा के का एक दू ठो गहना वहना चोराई के बेच दिए, ठीक है, इतना सामान आई जाई। और नाई तो कहो एकाध बोरा गेहूं वहूं निकारी लाद के ले जाई बेची सरवा, ठीक है, लेकिन हम तुमका इतना तो खवाई के छोड़ब भौजी। भैया, लागत है बनवारी भैया यही से नाई रिस्क लिहिन इन्हें खवावे कहिया। वनहु सोचिन होइहैं कि जौन साइकिल वाइकिल लइके आए, गिरो नाई में बेचही के परी। हाय रे मैया, भौजी जाए। बड़की जीजी इतना गिनाई दिहिन, अब खाओ कहीं हम। लेकिन भैया, तब्बे तो हम सोचित बाटे कि बनवारी भैया कमात, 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 कमात मरा जात है, लेकिन जब यही मेर खवाई रही तो घर में कहाँ से आटी दादा? लेकिन भैया, एक बात यह, तब्बे तब ये चटवा फुलकिया वाले ले ले ठेला गउँवे में घूमत है कि मेहरारू खइहैं जरूर, चाहे घर के बूढ़ा से चोराई के चाउर गेहूं बेच दिए के पड़े। और एक बात और भैया, जौन गनवा गावा है, गनवा झूठे नहीं गावा, बहुत सही गावा है। सखी सैया हो, सखी सैया तो खूब ही कमात हैं, महंगाई डायन खाए जात हैं। सखी सैया तो खूब ही कमात हैं, महंगाई डायन खाए जात हैं। कमा कमा के मर गए सैया। अरे पहले हट्टे कट्टे थे, अब दुबले पतले हो गए सैया। अब भौजी का कही हम, कुछ कही नाई जात है, सरवा बिना कहे रही नाई जात है। ई जौन गनवा गावा है, महंगाई डाइन खाए जात है, महंगाई खाली हटाए दिए, और ओकरे बाद गनवा गाए दिए। कहो सुखे भैया को, महंगाई हटाई दे तो डाइन खाए जात है गाय दिए, हम तो डाइन लागित है। अरे या भौजी है, अरे नाही भौजी, हम तुहैं नाय कहित भौजी। देखो भौजी, तुहैं हम कबो उलूल जुलूल नाय कह सकित हमार भौजी, ठीक है, लेकिन अब वही चाहे जौन बनवारी भैया के तुहैं खवावे के चाही, ठीक है, ऐसन अंधिया तोहरे साथे नाय हुए के चाही।